अरे प्रधान जी, धनवा कट गए बाटे आधा से ज्यादे, तो दिवाली हुए, हमरो घरे लड़के बच्चे बाटे, मेहरारू हमार हम्मे अगोरत बाटे कि अब्बा हमरे मनसेधू पैसा लइके अइहैं, तो जाबै बजारे, तो कुछ पैसा कौड़ी दइ दियो प्रधान जी, तो बहुतै ठीक रहत। हाँ प्रधान जी, बनवारी भैया सही कहत हैं। हमरो गरीबन के घरे दिवाली मा दिया जल जाए, गोला पटाखा फूट जाए, यही के नाते तोहरे खेते में धान काटा जात बाय, उहो ठेका पे लइके। तो आधा पैसवा दइ दिया जाए, आधा जब पूरा धनवा कट जाई तब दइ दिया जाई। तू चुप्पे रहो, तबई तोहरे लिए ठीक बाय। मुँह में सुपारी लिहे बोलत हो, ढंग के बोल नाई पावत हो। अरे थुक के बोलो जवन तुहें बोले का हुए। और दुई दिन पहले हंसियवा लइके हमरे खेतवा में हलेव रहा, तो काव कहेव रहा कि दिवलिया के पहले ही तोहार खेतवा पूरा चिक्कन कइ दिया धनवा काट के। और अब का भय, आधा काटे आधा छोड़े हो वैसे, जब तक पूरा कटबो नाई तब तक एक फूटी कौड़ी ना देबै, एका जान रखे रहो। अरे तो प्रधान जी, का हमरेन सबके घरे दिवाली ना मने? ई बताओ, मेहरारू, लड़के, बच्चे, महतारी, बाप सब जने हमार घरे बाटिन, अगोरत हैं कि बेटउआ हमार अब्बे पैसा लइके आई तो जाई बर बजारे से ना सामान खरीद के लइके आई। हम तो तोहरे भरोसे रहेन, और तू तो हम्मे जौन मेर लाठी देखावत हो कि नाई पैसा नाई मिली। अरे तोहार धनवा काटा जाई, ई तो है नाई कि तोहार धनवा नाई कटी। आधा काट दिया गया है, आधे पैसवा मांगा जात बाय, आधा तोहरे खेतवा में धनवा खड़ा है। जब उ काटा जाई तब पूरा पैसवा दियो ना। ई तो तू गलत करता हो प्रधान, तुहें जिताई दिया गया है वोट दई के, तो एकर मतलब नाई होत है कुछ भी करबो आपन रंगदारी देखइबो। देखो, हमार दिमाग फालतू में ना 4 इंची ना बढ़ाओ, नाई तो अब्बे जान राखे रहो। तोहरे सभी हमरे खेतवा में हले से पहले काव कहो रहा कि जब तक पूरा धान तहार काट न देबे, तब तक तू हम्मे एक फूटी कौड़ी ना दिहो, एक रुपया हमरे हाथे पे ना रखेहो। तो अब का भवा है? अरे जाओ, पहले हमार धनवा काट के आओ पूरा, ओकरे बाद ही आए के पैसा लिहो, एका जान लेओ। कहो भैया बनवारी, निहायत तुच्छ आदमी से पाला पड़ गया बाटे एकदम से। मने बताओ, आज दिवाली होए और जेब में चवन्नी तक नाई है, कैसे बर व्यवस्था होई घर के हो? लड़के बच्चे अपने वैसे रहिहैं, गोला पटाखा नाई दगइहैं, अपने घरे ही मोमबत्ती दिया नाई जली का? चलो भैया चलो, पहले यह आदमी के घर से चलो, ओकरे बाद कौनो दिमाग लगाइत है। कुछ सोचे दियो यार, दिमाग के तीसरी बत्ती खोले दियो, ओकरे बाद बताइत है हम कि पैसा के जुगाड़ कहाँ से होई। अरे का हो बनवारी भैया, यही मेर मुँह लटकाए कौनी ओर जात हो? अरे कौनो दुख तकलीफ हुए तो बताओ, तोहरे दुख तकलीफ कई निवारण हम जरूर करबै। अरे ये पंडित जी, तू का हमरे सबके दुख तकलीफ का निवारण करबो हो? अब्बे दुख तकलीफ बताइब तो कहबो लाओ पूजा कराई दी, लाओ हवन कराई दी, एसे तहार दुख तकलीफ कुल खत्म होइ जाई। और ऊपर से मांगे लगबो ई तू चंदा, ऊपर से मांगे लगबो दक्षिणा, कहबो लाओ दियो दक्षिणा, हम्मे चढ़ाओ 501 रुपया। अरे जेब में हियाँ फूटी कौड़ी नाई है कि चल के हम टॉफी चॉकलेट खाई ली, और तू ई आवत बाटो हमरे सबके दुख निवारण सही करे। अरे यार, तू तो बड़ा बदतमीज आदमी बाटो। ना तुहसे बोलेन, ना तोहे बुलायन, ना तोहर नाव लिहन, तबो पट्ट देनी बोल दिहो बाटे। ई बताओ, तुहे दुई आदमी के बीचे में बोले का बीमारी है का? अरे पंडित जी छोड़ो, तुहू एकरे बाती पहिया ध्यान ना दियो। एकर कब्बो कब्बो चढ़ जाता दिमाग और कुछ भी बोले लागत है। का बताई पंडित जी, प्रधान के धान हम ठेका पे काटे के लिहे रहेन, आधा धान कट गया बाय, आधा बाकी बाय। तो अब दिवाली आई गए, तो हमरे लड़के बच्चे गोला तमाशा दगावे खत्ती अगोरत हैं। मेहरारू महतारी हमार घरे अगोरत बाय कि हाँ, पैसा लइके अइहैं, जाबै बर बजारे खरीद के लइके आइब सामान। यह सोच के प्रधान किहाँ गयन कि आधा पैसा दे दियो, आधा धनवा बचा बाटे, दिवाली बाद काट देबै। तो काव कहत है कि जब तक पूरा धान नाई कटी हमार, तब तक एक चवन्नी नाई देबै। तो बताओ पंडित जी, तुही अब हमरे लगे एक चवन्नी नाई बाटे, कैसे दिवाली मनाइब हम? कैसे हमरे लड़के बच्चे गोला दगइहैं? अब्बे खाली हाथ हम घरा जाबे तो हमार मेहररुआ काव कही, हमरे महतरिया काव कही? अरे ये बनवारी भैया, हमार तोहर जजमानी आज से नाई बाटे। तोहरे राजा बाबा रहे, हमरे राजा बाबा रहे, तबे से हमार तोहर जजमानी चला आवत बाटे। अगर जो हम तोहरे कामे आज नाई आइब, तो बिहान तू हमरे कामे नाई अइबो। एक काम करो, तू घरा जाओ, घरा जाओ, तोहर ई पूरा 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 मनोकामना पूरा होई अब्बे। यह लियो, प्रधान होई के ऊ, जब हमरे सबके मदद नाई कर पाए, पैसा कमी नाई है ओकरे पास, और तू तो पंडित हुओ, दिनों रात यहर वहर दक्षिणवे मांगा करत हो, और काव तू मदद करबो हमरे लोग के, का मनोकामना पूरा करबो? फिर बोलेउ यार तू, फिर बोलेउ, तुहैं बोले से मना किहन है ना, तू बोलत हो ना तो पता नाहीं कान काहे हमरे 36 ओर से करंट लागत है खुनवा में, और इतना रफ्तार से दौड़त है ना, यह मना कहत है उठाए के पत्थर वत्थर तोहर कपार फोड़ दियाई। चलो भैया बनवारी, तू जाओ अपने घर की ओर, हम जाई थे बजारे, बजारे से आई थे अब्बे, तब बताई थे तुहका हम काव करे का है, काव नाई करे का है। कुछ टेंशन ना लिहो, अबहीं पंडित जी हैं। अरे हम तोहरे कामे आइब तब्बे तू हमरे कामे बिहान अइबो। अरे भैया, तुहूँ यह पंडितवा के ऊपर भरोसा ना किहो, जानेउ बाटे। अरे ई दिनों रात दक्षिणा खाली खाल मांगा करत है, एकरे लग से रुपया ना निकरे वाला है। और यक्को चक्कर रुपया के बातो किहिस बाटे कि बनवारी भैया हम तुहें रुपया देबे, यक्को चक्कर बात नाई किहिस ना। ई तो जैसे कौनो भविष्यवाणी कइ दीस है कि तोहर हर मनोकामना पूरा होई। अरे यार, तू तो चुप्पे मारे रहो तो ज्यादा ठीक बाटे, दिमाग नाई लगावत हो, बस खाली खाल भैंसवन खानी कूदे लगबो। अपने दादा से एकरे दादा के बहुत अच्छा खासा जजमानी बाटे, और यहू के जमत रहा, तो हो सके दुख तकलीफ देखे हुए तो ऐसे ना देख गए हुए, तो यही के नाते बजरिया गए है। अब एटीएम ओटीएम से हो सके कुछ पैसा वैसा निकाल के लेके आवे, तो अब्बे आके घरा देबे करी। हाँ हो बनवारी भैया, हाँ, बड़ी दूर तक तू सोचत हो, यही के नाते तो तू हमसे आगे हो, हम तुमसे पीछे बाटी। हे, आई गयो कलुआ के बप्पा, गए रहो प्रधान के ना, धनवा काटे रहो तो पैसा आना है, तो चलबो बजरिया, हम तैयार होई, जाई जल्दी से साड़िया बदल लियाई, और ओकरे बाद चली बजरिया, चला जा दोनों जने, जवन खरीद के लेके आवे कहो गोला वोला, अपन खरीद लावा जाए दोनों जने मिलके। हाँ, हाँ, लइके जा, लइके जा एन्ने। कब से जीभ पाटे बाटे, कब से रास्ता में अगोरत बाटे कि कब आवे हमार मनसेधू, कब आवे हमार मनसेधू, जाई बजारे उनके साथे। अरे का बतावे, हम कहें कि घर का साफ सफाई कैले, कहीं पहले बजरिया से लौट आई, ओकरे बाद कइ लेवे। जाओ भैया, जाओ पहले एन्ने बजरिया कराए लाओ, नहीं तो घर का साफ सफाई नहीं होई, जानेउ? अरे अम्मा, कहाँ से बजरिया कराए लाई? जेबी में चार चवन्नी नाई है, गए रहन प्रधाने खिया पैसा आने, प्रधनवा पैसवे नाई देस। कही जब तक हमार पूरा धान नाई काट देबो, तब तक एक फूटी कौड़ी नाई देबे। और चुप्पे मार यहाँ से 9 2 11 होइ जाओ, नाई 3 2 5 कइ देबे तोहरे लोग के। मने बताओ, एतना रद्द बाटे प्रधनवा, जानत है कि हमरे सबके घरे दुआरे पैसा कौड़ी नाई है, ओकरे खेते में धान काटा गया है, पैसा दे दी दिवाली मनावे के होई यहू के, तो नाई दिहिस पैसा। यह मेर कहिया काम करत हो, ये का बताओ भैया, 9 2 11 सुने रहन, ई 3 2 5 का होत है? अरे अम्मा, का बताई तुमसे, 9 2 11 समझ में हमरहू आई गए। पूरे रास्तवा में हियाँ खाली 3 2 5 सोचत आवा गए हमहू भैया कि हुअत का है 3 2 5। अरे घरे दिवाली मनावे का एक फूटी कौड़ी नाई बाटे, तोहरे सब एका नाई सोचत हो, और पूरे रास्तवा में खाली 3 2 5 का हुअत है, एका सोचत आवत हो। अब जब कलुआ अइहैं, गोर्रा अइहैं, दोनों मिला मंगिहैं ई गोला तमाशा दगावे का पैसा, कहाँ से लाई के देबो, कहाँ से लाई के देबो? अरे दिया मोमबत्ती जलावे खत्ती कहाँ से लइबो पैसा? अरे ए मोटिका, तू टेंशन ना लियो हो, पंडित जी मिला रहे, कहे रहिन कि तहार पूरा मनोकामना पूरा होई, तू टेंशन बिल्कुल ना लिहो। तो कौने बाती का टेंशन हम ली यार, जब पंडित जी कहे है ना तो कुल ठीके होई। जब पंडित जी ई बतिया बोलिन बाटे ना तो कौनो बाती का टेंशन लिए के जरूरत नाई है। एक समय रहा जब पंडित के दिन बहुत बुरा चलत रहा, तब तोहरे बाबू ई पंडित के बहुत अच्छे से मदद किहिन रहा। होइ सके पंडित के ई बतिया याद हुए, ओहे सोच कहिया पंडित कहत हुए कि पूरा मनोकामना पूरा होई। ए बनवारी भैया, बनवारी भैया, अरे घर ही हो? कहाँ हो मर्दवा स्वामी? अरे काम बा थोड़ा सा हो। अरे ई तो पंडित जी हुए, बाहर मा खड़ा होइके काव करत बाटे। अरे पंडित जी, आइ जाओ अंदर में, आइ जाओ पंडित जी, अंदर में आइ जाओ। पाए लागी पंडित जी। अरे खुश रहो बिटिया, खुश रहो, दूधो नहाओ पूतो फलो, बड़ी लंबी उमर हुए तहार। अरे बनवारी भैया, हम्मे ई बताओ, तू कहे रहा कि हमरे लगे पैसा कौड़ी नाई बाटे दिवाली मनावे कहिया, हम कवन मेर से दिवाली मनाइब? तो जादे टेंशन और जादे सोचे के नाई चाही। अरे हम आपसे में गाँवे में रहित है, तो हम तोहरे मदद करबे, तू हमरे मदद करबो, यही से ना पूरा काम बन जात है, ठीक है? तो यही के नाते हम तहार परेशानी सुनेन तो सीधे बैंक के पहिया गएन और निकारेन ताजा ताजा कड़ी कड़ी नोट। हम कहेन यार सबसे पहले ना बनवारी के दी, बनवारी दिवाली मनावे अपने घरे और कौनो काम। तो लियो भैया पैसा पकड़ो एका और जाओ बाजारी महिया अपन सर सामान जवन तुहें खरीद के लेके आओ, खरीद के लेके आयो और पैसा दिए हुए के टेंशन ना लिहो, जब तोहरे होई तब तू दिहो। अरे पंडित जी, ई तहार एहसान हम कैसे चुकाइब ना, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। बहुते बड़ा उपकार कइ दिहो बाटे। आज हम्मे जहर खाइ लियक पड़ते अगर जो हमरे पास पैसा नाहीं आवत। तो मने बताओ, हमरे कमाए का फायदा, हमरे जवानी का का फायदा, जब अपने घर परिवार महिया कौनो तर त्योहार न मनाए पाई हम। आज का बताई, हम अपने आप में बहुत शर्मिंदगी महसूस करत रहेन, लेकिन ई पैसवा दइके ना पंडित जी, आप हमरे ऊपर बहुते बड़ा उपकार किहो, बहुते बड़ा उपकार। अरे भाई मर्दे स्वामी, तू टेंशन ना लियो मर्दवा, टेंशन काहे का लियत हो? आज तोहार दिन गिरा है तो बिहान हमरो दिन तो गिरा रहा, तब तोहरे दादा मदद किहिन हा हमार, और आज तोहार दिन गिरा बाटे तो हम तोहार मदद करित बाटे, तो एहमे कवन मरे धरे वाली बात बाटे? अरे सबके अच्छा बुरा दिन लाग रहत है, ठीक है? तो भैया बाबू बहिनी, यह दिवाली में आप एक दूसरे के मदद करा जाए और केहू में भेदभाव ना करा जाए। ई दिवाली सब हिंदू भाई का है। तो वीडियो अच्छा लगा हुए तो चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन की घंटी है, ओका प्रेस जरूर कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।